गटई लाओ, नाप ली। अरे यार, अरे यार, छोड़ हमार गटई का, अरे छोड़ यार। नहीं पगले यार, मिल जाए है दर्जी क्या, हमार गटई कस दे है। गटई कसाई? हाँ, तू गरहा है गटई नापे के हमारे। नहीं, इंची ज्यादा आवत रहे, थोड़ी कम कर दे, सोचे है। अच्छा, लावत है, नाप ली और लावा। यार, तोहार कमरिया 35 इंची आवत बा। एकदम पगला ये दर्जी क्या यार, उ कमर ना हो, उ छाती है, छाती। बतावा सारे के, हमरे दुकान में सब इतना महंग महंग कपड़ा लेके आवत हैं, इतना महंग हम खुदे कपड़ा ना पहनित। अब से एक काम करब, जितना जने महंग महंग कपड़ा लेके आइए, सब काम सरस सरस अधिया अधिया धइ लेब सारे के, बाद में अपनो टाइम बने बढ़िया से पहन घूमब। बतावा, इतना महंग महंग कपड़ा हम तो आँखी नहीं देखे रहे, सब पता कहाँ से ले आवत हैं, एकदम ब्रांडेड कंपनी की। साले के हमरे पास वो एक ही पुरान धुरान कपड़ा बचा बा। हमरे मामा के शादी 2 दिन बचा बा भाई, और मामा के शादी में जाए के बा। अब है डीजे पे कपड़ा पहन के नाचे ले हम ना, कौनो मिली सारे इधर उधर पकड़ खींच लिए, हमारा कपड़ा फाट गया, अलग हो गया फाट के, और बेइज्जती भर के होए बेइज्जती। और सब लखी कहीं अला नहीं रहन, जगह कपड़ा फाट रहा नहीं रहन, एक नया नया सियाई पहन, वही खातिर हम जाते नया कपड़ा सियावे। हमरे गाँव में एक दर्जी बाटेन, बहुत अच्छा दर्जी है, उन्हें के लगे जाते सियावे, सस्ते में सियत हैं, अच्छा सियत हैं। एकदम बढ़िया कपड़ा सिए के बोलते। यार दर्जी, कपड़ा बनावे के बा। का बोले? यार दर्जी, हमारा कपड़ा बनावे के रहा। तो कौने कौने से हम फर्जी दर्जी दिखात ही? यार फर्जी दर्जी ना बोलत ही, कहत ही यार दर्जी, हमारा कपड़ा बनावे के रहा, पैंट शर्ट बनाई दिया। अच्छा, दर्जी हमका कहते हैं? हाँ, दर्जी कहत ही। पैंट शर्ट बनावे के बा? हाँ, पैंट शर्ट बनावे के बा। रच के जल्दी से बनाया यार, हमका जल्दी बा। किस जल्दी है ना इतना बाटे? आ यार, हमरे मामा के शादी पड़ी बा, 2 दिन बची बा, अभी जाए के बा भाई। अच्छा। अबे हमका बारो कटवा जाए के बा भाई ने। कहाँ बनवाबे? बजट हो की अयोध्या? यार, हमका मुंडन ना करवावे के बा, बार कटवावे के बा, बार अपने चेहरा पे कटवा ले बार, हमका अयोध्या ना जाए के बा। अच्छा। हमार नपवा लाई लेते और हम चली। चल ते नपवा लेते ही। कपड़वा देखत ही। ठीक है। कपड़वा तो मस्त बा यार। नपवा ला। बरातन जाबे ना बारो कटाए के? हाँ, बरातन जाबे। हम जानी मुंडन करवाउबे। खड़ा हो, नपवा तोहार ले लेते ही। थोड़ा यहाँ खड़ा हो। सही से और वाली चला के चलाई दे, चला। हाँ, तो नकी नापी। 2 इंची। हाँ। हाँ, मथो नाप ली। यही बे। कनवा 2.5 इंची बे। सही बे, ये मुड़वा गटई लावा नाप ली। अरे यार, अरे यार, छोड़ हमार गटई का, अरे छोड़ यार। नहीं पगले यार, मिल जाए है दर्जी क्या, हमार गटई कस दे है। गटई कसाई? हाँ, तू गरहा है गटई नापे के हमारे। नहीं, इंची ज्यादा आवत रहे, थोड़ी कम कर दे, सोचे है। अच्छा, लावत है, नाप ली और लावा। यार, तोहार कमरिया 35 इंची आवत बा। एकदम पगला ये दर्जी क्या यार, उ कमर ना हो, उ छाती है, छाती। अच्छा, छाती है। हाँ, चलो, छाती 35 इंची। हम तो यहाँ कमर है। लावा। यार, 30 इंची तोहार जंघिए हुआ। हे भगवान, हम कौन पगले दर्जी के मैं लगा के फंस गए। उ यार, जांग ना होई, पेट है, पेट। अरे यार, वो पेट है, पेट। हम बनवाम ना जाते क्या? ना यार, ध्यान से उतरिए। ध्यान से उतरिए। बस, बस, और ले ली बस। और ले ली। अंगुरी दे देखी। 3 इंची अंगुरी है, अंगूठा 2.5 इंची। और कुछ बचा है, देख। चला, 8 इंची होगी। यार, नाप तोहार ले लिया बाटी। अब तोहार नंबर 1 कपड़ा सियब, ठीक? ठीक है, वहीं लगते सिए, वहीं खड़ा सियाऊ हम भाई। यार भैया, अबे बहुत मनई कपड़ा सिए, तोहरे न्याय नहीं है। चिंता जिन कर, तोहार कल सवेरे हम दे देब बनाई के। चला ठीक है। अच्छा, एक बात ई बतावा हमका। का हो? हमार नकिया, अखिया, मथुआ सब केस नापत रहे तू? एका एबरो नापत है, ताकि जौन वातावरण प्रदूषित होत बा ना, ओसे बीमार जिन हो। वही हिसाब से कपड़ा सियब ना। बहुत पागल दर्जी लागत है यार हमका। का भा? तो ठीक है, सीधे हम करा के रहिए हम। ठीक, कल आम चलते बना के रखे रहा, ठीक? नंबर 1 के कपड़ा बनाओ। नंबर 1 बनावे के बा। अब एक माल नकियो की सी देब ना, वातावरण से बचे रहबे, परेशान ना होबे। ठीक रह जाते तो। ठीक है। कल आओ। ठीक है, कल आया। इतना इतना इनका लिख ली। अब आराम से पहले इनके सी ली देखे बचे बा, इनके तो बाद में सीए। ये साला मशीनिया ना चलत बा, पता न का हुई है मशीनिया में। तेल डाल पर का? चल सारे, नंबर 1 कपड़ा बनाना है मुझे आज। नमस्ते दादी, नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते, आइए। आइए, हमारा कपड़ा कहाँ बा? कपड़वा तहार यहीं रखे है, रुको देत ही। दे यार, दे, दे, दे जल्दी से। नंबर 1 कपड़ा बनाए ही। हाँ, पता बा, अच्छा बनावत होबे ना। अरे यार, दर्जी के हमको साया ब्लाउज देत बाटे यार। ए यार, तहार कपड़वा है। एकदम पगलई यार दर्जी के, हम तो कह पैंट शर्ट बनावे के कह रहे, तू के साया ब्लाउज बनाई दे हमका, मामा के पहन के अब शादी में। देखी, पहने देखी, अच्छा लागत कि नहीं? यार, हमारा तो पैंट शर्ट देगा, कहाँ से देते हैं हमका तू? हमको लागत भैया, ये तहार ना, दूसरे का है। अच्छा, अच्छा। रुका, बस देते तहारो यार। दे, दे। ये तहार यार नंबर 1 के बनाए रहे, तबे सोची कहाँ से यार इस कपड़ा तोहका बनाए दे है। ले एकदम नंबर 1 के। हाँ यार, देखे में तो मस्त लागत बा। कै रुपये बा? भैया, एक भावा 2000 रुपये सिलाई पूरी। ठीक है, हम देत बाटे, पहिर के कैली। हाँ, पहने। चलते पहली। हाँ यार, बहुत गजब के बन रहे है कपड़ा तू। और क्या, नंबर 1 कपड़ा बने, एकदम हीरो लागत है। लाजवाब लागत बा यार। मैं हथवा के हाफ बनाए बाटे यार। हाफ का बनाए यार भाई, ये फुल बनाए, निचवा देखा। अरे हाँ यार, अरे यार दर्जी, हम हाथों के भोई लटका दे है तू। यार, ई सिस्टम है, तहाँ मन के ऊपर करत, तहाँ मन के अंदर करत, तोहरे ऊपर बा, ठंडी गर्मी चाहे जस पहिने। अच्छा। हाँ। अरे यार, तो हम इतना अच्छा कपड़ा महंग लाके दे रहे, मामा नाश कर दिया तू एकदम। भैया यार, उसे डिजाइन डाला तो कैंची हल होमे। यार, तो का बताई दर्जी, एकदम पगला दर्जी, तोका एक पैसे नहीं देखी, तू कहाँ लेता हम तक। भैया, 2000 रुपये लागत है। का कपड़ा लेके आप देखा, तो हम ना बताई हम तो। झमनी यार भैया, दूसरे का यार, हम हैं घर पर। हाँ भैया। बतावा सारे, कितना वीआईपी कपड़ा इनका पास, ये साला का बताए, भलाई के जमाना ही ना रही है बस। बतावा, 5000 कपड़ा लेके चला गया, 2000 चीज लेके, इस्तेमाल 2000 सिलाइयो ना देहेस। अब का बताए सारे के, एकदम समझ ला दिमाग खराब है कि मन का दुकान अब बंद कर दी, कुछ हम ना करब, हम चलते ही मऊ अपने यहाँ बार आराम से बैठे।